अरे ए बनवारी, फूलमती का पढ़ाई लिखाई खतम होइ गए बा, और कलिया गए रहेन हम बलरामपुर साइड में अपने दोस्त के यहाँ घूमे, तो वहाँ एक ठो लड़िका देखेन हम, हमें बड़ा पसंद आए उ लड़िका। सोचित बाटे फूलमती का शादी वही से ना लगाई देई। अबहीं तो पितर पक्ष चलत बाटे, अब पितर पक्ष खतम हो ओकरे बाद ही ओकरे घरे जाई, बातचीत करी हम कुछ। देखो बप्पा, एक ना एक दिन शादी बियाह तो करई के बाटे, और जितने जल्दी शादी बियाह कइके निपटाई देबो ना, उतने जल्दी अपने सबके मूड़े पर से बोझ उतर जाई। और आजकल के जुग जमाना देखत हो कितना खराब चलत बाटे, कब कौने जगह ही का होइ जाए कुछ पता नहीं है। तो भैया बाबू बहिनी, वीडियो आप लोग पूरा देखा जाए, बहुत मजा आवे वाला है। अगर अच्छा लगी तो चैनल का सब्सक्राइब भी कर दिया जाए। अरे तो लड़कवा पढ़े लिखे बाटे, कुछ काम धाम नौकरी चाकरी करत है कि खाली खाल वैसे गए और चेहरा देख के चला आयो बाटे? अरे नास भए भाई, हम कच्ची गोली नाई खेलित, ठीक बाटे? गएन बाटे, पूरा जांच पड़ताल कई के, कितना पढ़े लिखे है, कवन नौकरी चाकरी करत है, खेत बारी कितना है, घर दुआर कैसन है, कुल एकदम बढ़िया से ना जांच पड़ताल कई के आएन बाटे, तब नाई ऐसे कहित बाटे कि हाँ अपने बिटियावा का शादी लगावे के वैसे। लेकिन बप्पा, लड़कवा काम कौन करत है, का कुछ पूछो जांचो बाटे कि खाली खाल बताए दीस बाटे कि हाँ काम धाम करी, तो वह सुन के ही चला आयो बाटे तू? अरे भाई, तोहरे सब हम्मा एकदम बुद्धू है, समझत हो का? मने बताओ, अपने दुइ दुइ लड़कन कहिया बियाह, एक ठू बड़ी बिटिया का बियाह कई डारेन बाटे, और कहूँ हमसे कौनो गलती नाई भवा बाटे, और ये मेर तोहरे सब एकदम से हमरे ऊपर शक करत बाटे हो। अरे चलेओ ना पितर पक्खो बदिया, अपने देख लियो, अपने पूछ जांच लियो, ठीक है? हमसे ये मेर सवाल जवाब ना करो। अरे आई गई बिटिया, आई गई। तोहरे ही बारे में हियाँ बातचीत हुअत रहा भई है, नीक किहू तू चली आई, तुहू से पूछब जरूरी रहा ना। का बात बाटे बप्पा, का पूछे के रहा? पूछो जवन पूछे के हुए। अरे बिटिया, हम इहे कहत रहेन, कलिया गए रहेन हम बलरामपुर की ओर घूमे अपने दोस्त मित्र खिया, तो हुआँ एक ठो लड़िका देखेन हम, हमें बड़ा पसंद आई गए उ लड़िका, बड़ा पसंद आई गए। का बताई तुमसे हम, देख कहिया तो हमार एकदम से ना आँख नाई काम करे कि एकरे अंदर हम कौन कमी निकारी। बाद में हियाँ एकरे पढ़ाई लिखाई के बारे में पूछेन, तब अच्छा खासा पढ़ाई करे बाटे, नौकरी चाकरी कुल करत है और ठीक ठाक लड़िका बाटे, तो सोची था वही से ना तहार रिश्ता लगाई दे बच्ची। अरे का बा बिटिया, ई बतिया सुन के तहार मुंह कैसे बनी गए? हमार बतिया पसंद नाई आए का बच्ची तुहें? का बा फूलमतिया, का सन्न गम मारे एकदम से ना खड़ी बाटे, ऐसा लागत बाटे तोका 24 वोल्ट के करंट लाग गवा बाटे। का भई आखिरकार? जवन पूछिन बाटे तोरे बाबू, बताओ ना होता। कुछ नाई बाबू, जवन सोचे होबो, जवन अच्छा सोचे होबो हमरे लिए, तू गलत थोड़ी सोचबो। देख बिटिया, लड़िका ठीक ठाक बाटे, अच्छा खासा कमात है, संस्कारी है, शकल सूरत भी अच्छा बाटे। ऐसन लड़का कब्बो दोबारा नाई मिली बच्ची। अगर जो कहो तो फिर ओकरे बाद पितर पक्ष खतम होए तो जाई बातचीत करी और बियाह शादी लगाई देई। नाई जस तहार मन कहे तवन तू कहो, हम तोहरे लिए कुल भी करे के तैयार है, कुछ भी। देखा बप्पा, आज उ समय और आज उ टाइम I के बाटे कि एह बारे में हम आप लोग से बात करी। अगर जो आज बात नाई करब तो जिंदगी भर हम पछताए के रह जाई। बप्पा, हम कौनो और लड़का के पसंद करी थे, हम वही से ना शादी करा चाही थे। अगर जो कहो आप तो ओका हम बुलाई दिए घरे, आप बातचीत कई लो, आपको कैसा लागत है, ठीक लागत है, बेकार लागत है, क्या? कटाई दियो, कटाई दियो तू नाक मार के एकदम से ना। अरे कब्बो सपना में नाई सोचे रहन हम कि तू ई कुल काम करबू, जान पाई बाटे। मने बताओ, ई ऐसन कवन कमी रहा? हाँ, ऐसन कवन कमी रहा हमरे सबके प्यार में कि जवन तू ये मेर के कांड कई डारी है? अरे भैया, एमे नाक कटावे वाली कवन बात बाटे? अगर जो हम अपने मन से अपन जीवन साथी चुना चाहित है, तो एमे गलत का बाटे? ई बताओ हम्मा। देखत ही हो अम्मा, देखत हो बाबू, कौन मेर के बोलत बाटे ई, कौन मेर के एकर जबान चलत बाटे। यह कहत रहन, यह कहत रहन कि जुग जमाना ठीक नाई बाटे, जितने जल्दी शादी बियाह कइके निपटाई देबो ना, उतने जल्दी मूड़े का भार कम होइ जाई। अरे फूलमतिया, ई बताओ, कौने चीजी के कमी हुआ दिया गा हमरे सब तोका, आय? कौने चीजी कहिया कमी हुआ दिया गा? जवन त मांगे तवन लाए कहिया तोरे मांगे से पहले दिया गा है, जवन त कहे तुरंते करा गा है। और आज हमरे सबके प्यार में ऐसे तोका कौन कमी दिखाई गा कि त बाहर में प्यार ढूंढे लागे? ओ ए बहिनी, केहू अपने बिटिया बेटवा का गलत नाई सोचत है, जान पायु है। अरे तुहैं खत्ती रिश्ता ढूंढेन बाटे, तो तोहरे अच्छे समझ कहिया ढूंढे हुए हमेर का रिश्ता ना। तोहरे लिए हम कुछ गलत नाई करब और ना तोहरे बारे में हम कुछ गलत सोचे बच्ची। मने बताओ निरहू का बप्पा, पाल पोस कहिया इतना बड़ा कई दिया गए, 9 महीना अपने कोख में पाले रहन और इतना दिन तक अपन उंगली पकड़ कहिया हम चलत सिखायन, कुल चीज किहन हम, लेकिन आज ही हमार प्यार भुलाई गए और एका 2 साल 3 साल का प्यार बहुत नीक लागे लाग बाटे। मने यह दिन देखे खत्ती ना हम पाल पोस के इतना बड़ा किहन ना कि हमार नाक कटइहैं गांव समाज में। अरे अम्मा हो, यह मेर के ना बोलो, हम तहार प्यार और तहार दुलार हम कुछ नाहीं भुलान बाटी, हम्मे एक एक बतिया याद बाटे, लेकिन एक ही बात कहब अम्मा तोहरे सबसे हम, लेकिन एका सुनो तो पहले, ओकरे बाद जवन कहबो तवन हम करे के लिए तैयार रहबे। तो ठीक बाटे, बाटे। मान लियो, हम तोहरे लोग के मर्जी से ना शादी कइ लीत है। उ लड़िका कैसन है, कैसन नाई है, ओकर चाल चलन कैसन है, हम्मे इज्जत कैसे दी, हमार रिस्पेक्ट कैसे की, हम्मे ई कुल कुछू नाई पता बाटे। ओसे हम मुश्किल से मुश्किल एक चक्कर मिलब और दुइ चक्कर मिलब, एसे ज्यादा बार ओसे हम मिल नाई पाइब। अब फोने पे खाली बातचीत होई, तो ओकरे बारे में हम काव जानब, काव बूझब? और वैसे हमार शादी बियाह होई जात बाटे। शादी हुए के बाद उ हम्मे अपने घरे लइके जात है, बोलत है, गरियावत है, मारत है, कुल करत है, ऐसन ऐसन दुर्दशा हमार करत है कि हमार जिंदगी एकदम से नरक बन के रह गया बाटे। तो वह समय तोहरे सब काव कहबो? ये का कहबो कि बच्ची हो, का करबू, तोहरे किस्मतिये में ही लिखा रहा, तो का कह सकत हो कि ये का कहबो कि बच्ची हो, हमही तहार बियाहवा या लड़िकवा से ना कराई दिहन बाटे, जिंदगिया तहार हमही बर्बाद कई दिहन बाटे, पूरा पूर जिम्मेदार हमही बाटी, कि ये का कहबू, बताओ का कहबू? और जौने लड़िका का हम पसंद करीत है, ओकरे बारे में हम काव नाई जानित है। हर एक छोटी से छोटी बात जानित है, ओकर अच्छाई का है, ओकर बुराई का है, ओकर नीक का लागत है, ओकर बेकार का लागत है, काव खात है, काव पियत है, काव करत है, काव नाई करते, कहाँ जात है, कहाँ आवत है, हर एक चीज पता बाटे। तो ओकरे सथवा हमार जिंदगिया अच्छे से बीती कि ओकरे सथवा जेका हम कुछ जनते नाई है, मुश्किल से एक से दुई बार मिलब और खाली खाल फोने पे बात होई? बताओ। अरे ये बिटिया, लेकिन तो ई हम अपने अखिया से ना देख के आइन बाटे, बड़ा संस्कारी, बड़ा गुणी बाटे उ लड़िका। ओकरे जैसे लड़िका बच्ची जिंदगी में ना तू पैबू जिंदगी में। अरे अच्छा खासा कमात है, अच्छा खासा घर दुआर बनवाए लिहे बाटे, कौने चीज की कमी बाटे ओकरे लगे? और जहाँ तू बात करत ही, जहाँ तोहर प्यार है, ओकरे पास काव है, काव है ओकरे पास? ना हम कुछ जानित है ओकरे बारे में, ना कुछ बूझित है। ए बप्पा, धन दौलत राजपाट के बात ना करो तो ठीक है बाटे। मने राजा जनक भी ना अपने बिटिया खत्ती राजे पाट ढूंढिन रहा, राजवंशी ढूंढिन रहा, लेकिन तबो तबो उनका ई 14 वर्ष के वनवास काटे के पड़ा रहा। तो धन दौलत नाई देखे के चाही। अगर जो आदमी के मन साफ हुए ना, तो एक ठो मड़ई महिया भी जिंदगी बिता सकत है। लेकिन तो गांव जवार वाले काव कहिहैं, काव सोचिहैं कि अरे उड़बैता अपने बिटियावा के बियाहवा ऐसे कौनो लड़िका से ना कराई दिही बाटे। अरे थू थू करिहैं सब जने, थू थू, कहूँ सर उठाए के चले लायक नाई रहब हमरे सब बच्ची तोरे खातिर खाली। अरे अम्मा, ई बात बताओ तू हम्मे पहले, तुहे अपने बिटियावा का खुशी देखे के बाटे कि अपने बिटियावा कहिया तुहे जिंदगी बर्बाद होत देखे के बाटे? काव कही बच्ची, तू हम्मे बहुत दुविधा में डाल दिहू बाटे, हम काव करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। अरे ए बाबू, बतिया हमार मानो ना, तो बच्ची जवन कहत बाटी वह मान जाओ, ठीक बाटे? आजकल के जुग जमाना महिया ई अरेंज मैरिज करब ठीक शादी नाई माना जाता, हम तो यह कहित बाटे। अरे मुश्किल से लड़िका से एक से दुई चक्कर मिलबो, तीन चक्कर मिल लेबो, चार चक्कर मिल लेबो, और वह मिले में लड़िका आपन बुराई छुपाई खाली तोसे, आपन बुराई तोरे सामने नाई लाए के रखी। बाबू, ई बतिया थोड़े कहिया सोचो। और लव मैरिज जो हुआ था, लव मैरिज में लड़की ओकर अच्छाई बुराई नीक बेकार कुलिये जानत रहा थी, ओकरे सुख दुख के बारे में, उ करत का है, खात का है, पियत का है, हर एक चीज जानत रहा थी। तो यही के नाते लव मैरिज हम एका जानी थे, अगर जो घर परिवार वाले मिलके सही से ना ओका अरेंज मैरिज में बदल के करावे ना, तो लव मैरिज से अच्छा शादी कौनो शादी नाहीं हो सकत है। हम तो यह कहबे। अच्छा, एक बात बताओ बाबू, अब्बा हम्मे तुमसे पहला बार मिले हुए और हम एका जानत होई कि हाँ, तोहरे घरे हमार रिश्ता लागे वाला है और हम दारू शराब पियत होई, तो का तोहरे सामने हम जाने देबे कि हम दारू शराब पीत है? हम कौनो गलत काम करत होई, तो का तुहे हम पता होए दियब कि हाँ, ई गलत काम हम करी थे? नाहीं पता होए दियब ना। तो ऐसे हुआ थे, ऐसे हुआ थे बाबू। अरे हाँ, हाँ, तू बहुत जानत बाटू। मने तोहर बियाह हमरे साथे भय रहा, कई चक्कर हमसे मिली रही तू? यक्को चक्कर नाहीं मिली रही। का हम बेकार निकर गए बाटे? का हम दारू शराब पीत है? आय? कि का हमार गलत आदत बाटे? अरे ए कलुआ के बप्पा, हम एका नाहीं कहित बाटे कि तू दारू शराब पियत हो, तू गलत बाटे हो। लेकिन पहले के जमाना महिया शादी बियाह ना होत रहा, तो यह मेर कहिया जुग जमाना नाहीं रहा। सब अपने काम में बिजी रहत रहे, सब अपने काम पर ध्यान देत रहे, ठीक बाटे। लेकिन आज के जुग जमाना देखत हो तू कौन मेर का है? अरे हाँ पतोहिया, हाँ, धीरे धीरे तोर बतियाई अब हमरे समझ महिया आवे लाग बाटे कि काव सही है, काव गलत बाटे, काव सोचे के चाही अपने परिवार के लिए, काव नाहीं सोचे के चाही। गाँव जवार के लहड़ियरा में ना पड़े तबे ठीक है। यक्के बात कहब बाबू, और कलुआ के बप्पा आपो सुनो, अम्मा तुहू सुनो। अगर जो गांव समाज वाले ई प्यार का एक्सेप्ट कर लिए और लड़का लड़की के शादी लड़की और लड़का के मर्जी से करावे लागे ना, तो आज आज के समय में केतना बिटिया बेघर होए से बच जइहैं और केतने बाप के इज्जत जाए से बच जाई। लेकिन तो नहीं, सबका अपने आन बान शान के पड़ी है, हमार मान न जाए, हमार अभिमान न जाए। हाँ, चाहे बिटिया का अपने जिंदगी बर्बादइ कइ दिए, फिर बाद में कहिए, "अरे का करबो, ई तो किस्मतिये में लिखा रहा।" एका नाई जानत है कि वह गड्ढा में लेके जाके अपने बिटिया का यनही ढकेलिन है। अरे ए बिटिया, लगाओ फोन, लगाओ फोन तू उनके लगे, और किए हुआँ, कहाँ रहत हैं, कहि दियो यही लागे घरे आवे, उनसे हमें बात करे के बाटे, यही लागे आवे घरे। बाबू हो, अबहीं वह घरा बाटे नाई, गा है दिल्ली, पेपर दिए डॉक्टरी वाला। बिहान आई जइहैं, बिहान बलाई देबे घरे, आपन जवन पूछे के होई तवन पूछ लियो। और हमरो फैसला गलत नाई है बाबू, तुहूँ देखबो कि हाँ कैसन लड़िका पसंद करे बाटी फूलमती, कहबो हाँ कि तोहरे पसंद पर हमें नाज बाटे। तब ठीक बाटे, जहिया आए जइहैं वही दिन बलाई लियो, बातचीत कइ लेबे हम, टेंशन ना ले बच्ची। तै अब जहाँ तै कहबे तोर शादी वहीं होई। तो भैया बाबू बहिनी, आपो लोग अपने बिटिया बेटवा कहिया फीलिंग समझो, प्यार समझो और वसे बातचीत करो। अगर जो शादी ब्याह करावे लायक होए तो वही से ना कराओ, अपने बिटिया बेटवा के जिंदगी बर्बाद ना करो, अपने मर्जी से ना या अपन हुकुम चलाए कहिया। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।